होती नहीं, जा, जा, जा। आवा। अच्छा। ए बेटा। हाँ महाराज। कौन गाँव आई? ई तो महाराज भैया। अच्छा। ए, यही गाँव आज चली? हाँ, चला देख लीन जाए। हाँ? आज अबे सवेरे सवेरे यही गाँव निकल लीन जाए। चला। कैसे महाराज, करत हन का? हाँ? का करत हन? कौनो काम रहा? अरे कुछ नहीं महाराज, सब ये देखा जात भूत भविष्य। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। खुश रहा। चलते हैं महाराज, हमरे घर चलते देख लेते हैं, बहुत दिक्कत परेशानी रही, 4-5 साल हो गया है, गदेला नहीं होत रहा। चले स्वामी जी, देख लीन जाए, बहुत इन्हों कल्याण हो जाए और अपना सबका कुछ बोहनी बट्टा हो जाए। चला। चला महाराज, बहुत कृपा हो। चला, चला, देख ली है, बाबा जी बहुत पहुँचा हुआ। चला। कल्याण करी है तो। कहाँ है घर भैया? क्या बाबा का? चला। चला भैया, चला। चला, देख लेंगे बाबा जी, तो कुछ अपनो सब जुगाड़। चला, चला। ए, हाँ बाबा। पार्टी से हमका बड़ मनई लागत है। बाबा, पार्टी ठीक ठाक किया, लेकिन आप संकोचा गया। तो चला, आज दिन आज दबाई के मांग ले, कब का पूरा आज का काम निकल गया है। आज, हाँ, खेल दीन जाए। हाँ, सारे का। ये कायदे से बाबा, संकोचाया जिन बा। धीरे धीरे बोला, नहीं, नहीं। हाँ, चला बच्चा। और बाबा जी। चलो। आज बैठे महाराज, बैठे, देखे अंदर उस बुलाई आई मेरे को। आओ। बैठो स्वामी जी। आओ, आओ। आओ। बैठिए। आओ। बैठो। बैठे, अपने मेहरारू को बुलाई आई। हाँ, हाँ, बुलाओ, बुलाओ। बैठो हो। बैठा आराम से बाबा। लागत है आज ये नाश्ता पानी हो। हाँ बाबा, है तो। ये सब कुछ जुगाड़ है। पार्टी है बड़वार हमका। मजबूत ही है बाबा। हाँ। बस उहे जौन कहे जिन संकोचाया था। कहो, ए, देखा के आए बा। का कहा? देखा के भैरवा आए बा। हमरे जीजा आए हैं का? जीजा ना, वहन बाबा हैं, मुँह मूंद लिया। ठीक है, ठीक है, ठीक है, खुश रहा, खुश रहा, बैठा, बैठा। ए, लेवा चश्मा डायरी निकारा, कुछ इनके देखी। हाँ स्वामी, चश्मा ले। हाँ, डायरिया में देखे तो कायदे ध्यान देंगे। लेवा बिटिया, हाथ दिखावा। ले बाबा, देखा हमारे। का बा महाराज, मुँह में माछी हग दिहिस का? मुँह में माछी नाहीं हग दिहिस बिटिया। अब मुँह में सार्वजनिक शौचालय थोड़ी को बा। पीछे हुआ ताई, पीछे हुआ। मुँहना एक जैसे कुकरी गुह गंधात है हो। बाबा देखा, ब्रश उरश करे आहे कि नाहीं, ब्रश उरश करत कि नाहीं, इतना गंधात है। जानता बाबा, कुकरी गुह ना गंधात है, बहुत सूखा तमाकू खात है और मंजन करे ना है ना 2-3 दिन से। का महाराज, हमार मुँह कुकरी गुह गंधात है, सूंघे यहाँ का कुकरी गुह? हाँ बिटिया, दो ठी जी आए हैं, सबेरे उनके गुह बहावे खोद, अंदाजा बा हमका। ओसे ज्यादा लायक तो हमका दिखातो ना है यहाँ। ज्यादा जिन बोला नहीं महाराज, भाई गुस्सा चला जाइए। तो चला नहीं जाते हैं। गाँड़ में बत्ती सुने रहे तो नाक में बत्ती रहे बैठा। का करी बिटिया, तोहार मुँह सूंघे के बाद नाक में बत्ती परिन जाए। देखा सबेरे कुकुरे गुह बहाए रहा है, वह मोहे निकुरम तोहरे कतो लाग हुए, वह गंधात है, हमार मुँह नहीं गंधात है। गुरुजी, हियाँ बड़ी बेइज्जती होती है। हम तो जानी बड़ा अच्छा जजमान है, लेकिन तो एकदम कंजर बाटे। हाँ तो भैया, आज तो सबेरे सबेरे बहुत बुरे फंसा है। हम तो जानी है सबेरे का अच्छी बोहनी होए, लेकिन हमका लागत पूरा दिन बेकार जाए जौनी जगह आई। अरे, जिन पूछा। जानता महाराज, डार्लिंग हमरे पनवा बहुत खाती। अच्छा, अरे जनाते बा भैया, मुँह देखा, जैसे खिरमिंजी काट दा लाल लाल तो अंदर करिया करिया बिया नहीं निकरत, वैसे मुँह खोलत यहाँ ना तो दांत उहे करिया करिया खिरमिंजी के बिया इनके चमकत है, देखाते बा। तोहरे मुँह से खराब बा का हमार मुँह? जाना भाई, जौने दिन सुपारी न रहे ना, तो तोहू के कतर के चबाए लेइहैं। जौन पाए यहाँ ना, इनके हाथ नाहीं देखा, इनके मुँह देख के समझ जा कौन चीज। कहो। हाँ बाबा। ये तो है, भाषा बहुत खराब ही है महाराज। ये कुकुर बिलारी गुह बहावा, अब दक्षिणा के उम्मीद हमसे एको पैसा किहा जिन। जानता है जजमान। हाँ बाबा। बार त इनके कटाए देहे हा हिक्की। मुँह देखा काला काला, नाक में इनके नथुनी नाही, और ना इनके काने में बाला। और मुँह तो देखा, बनत यहाँ फिल्म के बैजंती माला। इज्जत बतवाई तो और। अरे बाबा है। हट। चलो, हे, हे, निकल, निकल, निकल। बाबा, भाग चल। बाबा, भागा चल। बाबा, भाग चला, भाग चला। कहाँ के नागिन मिली क्या? अरे बाबा, कहाँ के नागिन मिली सवेरे से? भाग गया बाबा, भाग ले बाबा। अरे, बाबा। अरे, धोती नहीं, धोती नहीं। बाबा, भाग। आवा, भाग चल बाबा, भाग चल बाबा। कहाँ के नागिन मिली गई तो बाबा? तोहन कबो दुआरे देखाई जिन परे। काहे के बाबा हेन? तो अपने तुहूँ भगवती गढ़ कौनो काम, कौनो काम नहीं ने। अब इन्हन के लिए एक दुआरे कबो आया जिन। नाम उचार डालता है जुल्फी।